भैया, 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 अरे भैया, गजब होइगा भैया। अरे काहे रोत हो भैया? अरे हमार मगरुआ गोड़ टूट गा। हमार दादी मर गई। दादी नाहीं मरी ने, मगरुआ गोड़। मगरुआ गोड़ टूट गा है भैया। पैसा को नाहीं है, एको रुपया दइ देतेउ कुछ, कुछ दइ देतेउ। बहुत उम्मीद लइके आए हैं तुसे मिल जाई रुपया। अरे उम्मीद तो, लेकिन जौन पहिले ले रहो, वहू नाहीं दिया हुआ है। अरे पहिले वाला भी सब पाई पाई सब गिन के चुकाई भी, आरो वाला, वारो वाला सब। पहले एक काम करो। भैया। अरे रो ना, पहले बैठो, बताई, बैठो। रो ना, रो ना, बैठो, अरे बैठो, बैठो। अरे बाप रे, बाप रे, अरे पैर, अरे गलती, गलती, बैठो, बैठो। अरे यार। अरे आप तो सुधर जाओ, बड़ा होइ गया हो, सुधर जाओ। अरे कुछ नाहीं, दइ दो, ओके गोड़वा टूट गया। कैसे होई गवा, कैसे होई गवा? अरे वो एक्सीडेंट होइ गवा। साइकिल चलावत रहा? हाँ। तो ना छोट बच्चा के हाथ तो साइकिल चलाई दियो। अरे का करी, हम मना करें ना कि ना ले जा। मना जब भाटा भत्ता लड़का है भाई, ओका साइकिल पकड़ा दे, बड़ा साइकिल है भाई। अरे, अरे भैया, रोइबे तो कैसे रोए, इसे बताइए, बताओ, रोए से काम होइ सकत है? तब का ले जाए के परी ना। पैसा ना है। अरे पहले चुप। अरे यार भैया, रोइबो तो हम ना हो, अरे हमहू रोवे लाग। पहले पानी धानी पी लो। सुनो, तकलीफ है, मानित है। ए, आए? तनी सा पार्ले बिस्कुट मंगाई लियो पलेंग से। हाँ, हाँ, बिस्कुट लाई थे। चाहो मंगाई लियो। टोस्ट मंगवाई लियो, टोस्ट खाए गत्ती चाय। अरे यार, तू दुख में आयो कि तू तो चाय पूरा खाए आयो, पानी वानी पी लियो। कुछ अरे भैया, रो ना भैया यार, कुछ नहीं तो 2000 दइ दो ना भैया। तो पहले वाला जो लइगा वो पैसा अरे सब इकट्ठा ही दइ दे भाई। हाँ? मांगे के ना पड़ी। कई महीना होई गवा? कह रहा कि एक महीना में दइ दे भाई, आज कई महीना? दइ दो भैया, तो का करा जाए? अभी देखो आफत है, डॉक्टर कहीं नहीं पैसा लेके अइबो तब इलाज होई जाए, कहे लेके दइ दो, दइ दो पैसा, दइ दो। कहाँ ले गया? बलरामपुर ले गया? हाँ, बलरामपुर ले जाए दो, दइ दो, दइ दो। दइ दो रुपया, दइ दो। पनिया आवत है, पनिया आवत है। दइ दो, 2000 दइ दो। तल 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 बहत है हो गए। हम देख नाहीं जात रहा, छल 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 बहत रहा। अरे, 2000? 2000 दइ दो। तब तो यार बैंक जाए, फिर तुलसीपुर जाए। अरे, बैंक ना जाओ। कुछ दइ दो। कितना धरे हो, कितना धरे हो? जब हम ज्यादा ना है, वही 500-600 रुपया। 500 दइ दो, 500, वो तो 500 दइ दो। हम काम चलाए लेबै, जरूरत होई फिर ले लेब, दवाइया कराए, बहुत जरूरत है, 500 दइ दो, दइ दो भैया, दइ दो दुलरू, अरे, अरे, छोड़ दो, छोड़ यार पहले। दइ दो दादा। तो यार, इतना तो दइ दो, खुनवा बचा होई, तनी सब खुनवा दिए के परी दादा। अच्छा, तू जल्दी लेके जाओ। कैसे जाओ? रिक्शा लेके जाओ? अरे, लाओ रुपया, चाहे जैसे जाओ, रुपया लाओ। अरे रुको, निकाले तो जल्दी यार, जल्दी यार, जल्दी आज काम ना होई। अरे, लड़कों की इमरजेंसी है, जरूरी है। बहुत इमरजेंसी है, 500, 500। अरे रुको, निकाले तो देबो। बहुत जुग जुग जियो, जुग जुग। अरे लड़कवा ठिकाए जाए भैया, और का चाहे? हाँ? अरे दुख सबके और रखलू भैया, का हाल है? हाँ भैया, राम राम। राम राम, राम राम। और भैया? आओ, ठीक है भैया, दूसरा एक दुख देख के अपनो टेंशन हो जात है। अरे का होइगा महाराज? अरे चंगुआ मंगुआ अब्बे आए रहा, तो उनके जौन है लड़कवा के जो है मनो पैर वैर टूट गवा, पैसा पैर हम मांगे, हाँ, तो दिहे नहीं भैया, कुल गया। अरे यार, हुआँ बगिवा में झलुआ झूलत हैं कुल लड़कवा उनके। झलुआ झूलत है? तब और का? तो ये कुल यार रोत काहे रे, चूतिया बनाई दी का हम्मे? पैसा वैसा तो नहीं दिया है? दिया। तुहूँ लूट ले गए, 2000 तो हमसे लिहे नहीं, अब तुहूँ से ले गए। कितना ले गए भैया? अरे भैया, ज्यादा नाहीं रहा, बल्कि कहने जाए तुलसीपुर जाई ले आई पैसवा। हाँ। कुल कहीं नहीं, तुलसीपुर में जौन हो तो दे दियो। अब रखे रहे 500। वही दोनों मिला वही करते हैं। भैया, 500 ले गए भैया, 500 ले गए। 500 में रह गयो का? हम तो 2000 दे के फंसा हैं। अरे, ऐसे पहले हमहू दिहानो का भैया, लेकिन दोबारा आया। दियो भैया, दियो, वह कुल ऐसे मजा मरी है। ठीक भैया, राम राम। राम राम भैया, कुल कैसन मिल गया यार, ये बताओ। ओ मिलेगा 500, मिलेगा पाँच। ए, लोकल, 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 मारे ना लोकल, लोकल, यहीं खोई, यहीं खोई, मारे ना, यहीं खोई। अबे पैसवा काहे दे देबे रे? पैसवा इतना मेहनत से लावा का है। लोकल, लोकल, यहीं खोई। Local, local. चल, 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 चल। आज चंगू मंगू खैर ना है। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और? अरे, चंगू मंगू को देखे भैया? ऐसे तो गए हैं मंदिरिया पर। मंदिरिया पे, हाँ? हाँ। आज खैर ना है। का होइगा? पारा गरम है महाराज। का भा? अरे बतावे लायक ना है भैया, खाली बस मिल जाए बस। अच्छा, अच्छा। हाँ। चल पहले ठंडा पिया जी। अबे, देख लीस, देख लीस। सुन, सुन, हम अरे हे चंगो मंगो, हे, हे, रुक, रुक, रुक। पूजा करी थे, हम पूजा करी थे। हम पूजा करी थे ना, बता दिया पूजा करे थे, टोकी ना, टोकी ना, यहाँ पे पैसा मांगे लगे। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि, बरनउँ रघुबर विमल जसु दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि कर हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। कर ले तो पूजा। बजरंगी कुमति निवासा। पूजा कर ले, पूजा में बाधा नहीं करे चाहिए। सुबेसा। कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र औ ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे, शंकर सुमन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चित्त सुनिबे को सिया राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरष उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुम यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे, सनकादिक ब्रह्मादिक मुनीसा, नारद सारद सहित जम कुबेर दिगपाल, जाते कवि कोविंद कहि सके गाते, तुम ठीक है, पूजा कर ले। राम मिलाए राजपद दीन्हा, तुमरो मंत्र विभीषण माना। पूजा कर ले तो हम बाद में मिल जाबे। सहस योजन पर भानु लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, चलत न आगे अचरज नाहीं। दुर्गम काज जगत के जेते, सुगम होत ते आरंभ। तुम पखारे होत न आज्ञा पैसारे। सब सुर हैं तुम्हारे सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपै, तीनों लोक हाँकते काँपै। भूत पिशाच निकट नहीं आवै, महावीर जब नाम सुनावै। नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावै, मन क्रम वचन ध्यान जो लावै। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। हरहु मनोरथ जो कोई लावै, सोई अमित जीवन फल पावै। चारों जुग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्ध नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावै, जन्म जन्म के दुख बिसरावै। अंतकाल रघुवर को जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से सब सुख करई। संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमरै हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाईं। जो सत बार पाठ कर कोई, छूटै बंध महासुख होई। जो पढ़े हनुमान चालीसा, होई साख काकी घोर अहिसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे ना डेरा। पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित रूप। जय हनुमान जी, बचाई लीन, बचाई लीन। चंगू। का यार? अब के के रुपया मारा जाए? रुपया तो खतम होइगा। वही के। हाँ यार, अब कहाँ के के हेरा जाए? अब वहू हेरत है। हेरत। मिला बताई रहा। हाँ। कि तुम्हें हेरत है। वो मिले तो ओकर सब रोवे लागो। रोवे लगबो तो कोनो दिक्कत ना है। हाँ, तब? तो का यार, कहूँ हेरी थे कोई, देखो रुपया पे लाओ यार। और अखलुओ चूतिया रहा। तब का चूतिया तो रहबे करा, रुपया दे दिए। पागल है ससुर। एकदम बेकार रहा। गौवा सबसे पागल वाला ही बाहर आवे करा। कि ओका बताए कि तो गोड़ टूट गा। ना, लेकिन बहुत नीक आदमी रहा। के नीक ना, कुल रहा चूतिया रहा एकदम, हाँ। बहुत बढ़िया। वहाँ लड़के कुल झूला झूलत रहे और बताए दिए कि टूट गा गोड़। पकड़हा है एकदम ससुर। नहीं। हाँ, पकड़हा हन। ओ, पकड़हा हन भैया। अरे भैया, ना तोहार बात है ना। पकड़हा हन। तू बैठ जा भैया, बैठो। चूतिया हन। अरे नहीं। नहीं, बैठबै ना, बैठ। अरे बैठ। नहीं, तू बैठो। बैठो, बैठो। अरे तू बैठो भैया। साहब, बैठो, बैठो, बैठो। नहीं, तू बैठो। बैठो साहब। हम ना बैठे, तू बैठो। आओ, आप बैठो, हम से बैठा है ना, बैठो, बैठो, बैठो। आओ, बैठो भैया, आओ, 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 पानी वानी मंगा दी, पी लो, आओ। नहीं, पानी हम नहीं पिए। अरे नहीं, आओ, बैठ जाओ। पानी हम नहीं पिए। हाँ, का भवा, बताओ, भैया, ना गुस्सा हो ना, बैठो, बैठो। तोहरे लगे गोड़ टूटा रहा। अरे नाही, जरूरत रहा पैसा के, समस्या रहा, तो काहे पर मजबूरी में यहाँ देखो, जो झूठ है किसी की जान बचा ले, ठीक है, उसको झूठ नहीं कहा जाता है। अच्छा। तू कुछ खाए पिए, हमरे लोग के भूख लाग रहा, हमारे लोग के जान बच गा, हैं? भूख लाग रहा तो हमसे कहा तो खाना खवाए देत घरे। खाना खाए के मन नाहीं रहा, ठंडा उंडा पिए के रहा तो कहाँ? हाँ, तो अच्छा, बिना पैसा ठंडा। कहाँ मिलत? पैसा कहाँ मिलत बताओ, हैं? उधार बरेवो नहीं दिया था। हाँ। यही बाकी है। लेकिन इतना जानो भैया, हम तोहार पाई पाई चुकाई देबै। पाई पाई? हाँ, एक दिन जरूर पैसा पैसा तो मैं आज दियो भैया। नहीं, आज नहीं। ये काम पता नहीं का बात है, हम दोनों जने बतिया करते रहे ना, तो बाद ही में आया हो। पहले हम लोग यही बात करते रहे कि भैया के पैसा चाहे जैसे दई देख है। अच्छा। हाँ, चाहे जैसे। चूतिया रहन, पकड़हा रहन। नहीं, पकड़हा ना। नहीं तो आज हम पकड़ लेन तू का। तू बहुत नीक हो। बहुत टहरायो। तू बहुत नीक हो। 2 महीना से हम घूमित है। नहीं, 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 बहुत नीक हो। आज जानत हो भैया। मजबूरन तोरे घरे आवे के पड़ा। अरे, हम बहुत नीके हो, आगे ना तो किधर बैठो। वही दिन तो पूजा करत रहे हो। अब हमार आदत है, हम पूजा में बाधा नहीं डाली थे। हाँ, हाँ, वही दिन पूजा करत रहे। पैसवा आज दे दियो हमें। सुनो, सुनो, हमरो पूजा टाइम होता है अभी। हाँ? हाँ, तो अबही पूजा टाइम होता है? हाँ, जात रहे पूजा करे। तो भैया, पैसवा दे दो, तब चाहे जहाँ जाओ। सुनो, सुनो, सुनो। चाहे जहाँ जाओ। सुनो, बात सुनो। हम रोके ना जाओ। भैया, अब सुन लो बात हमार। बात सुन लो, बहुत चुप करत हो तुम। सुन लो बात हमार, बता दी थे। देखो भैया, ऐसा है। यार, ऊपर से जोरी, कब फिर कर जोरी? हाँ, हाँ, तब तो मूड़ी पे चढ़ जाबो यार, रुपया दिया हो तो एहसान कइ दिया हो यार। हैं, गाँव मनई हो, इतना नहीं कइ सकत हो। कइ तो सकत नहीं कि अरे, यही में काम करबो मने। गाँव मनई हो, ऐसे नहीं, इतना नहीं कइ सकत हो। अरे, सुनो, बतिया हमार बात से सुनो। कहिथे कि हम जतना बाजी सोचित है कि तुहार पैसा दई देब, आज दई देब, पक्का आज अब जुरते दई देबै। पता नहीं का ग्रह दशा हमार खराब होइ जात है कि पैसवा खर्चा होइ जात है, हम दई नहीं पाइत। कुछ ना कुछ हो ही जाता। हाँ, वही दिन हम दुइ मिला पैसवा, अरे वही दिन पूजवा करे के बाद हम दोनों बतुआने कि चलो रुपया दे आए। और जैसे जाए लागे तब तक ठंडा मन कही दी, पियत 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 500 पता नहीं कब चला गया। अच्छा, जब हम रुपया दिहन ना, हाँ। तब तो बड़े शौक से मिल गया रहा। अरे अब हमें भैया, देख बाजी, हम तो रुपया नहीं जाता है, खर्चा हो जाता है, पड़ोसी लग जाता है। तू महान आदमी हो, तोहरे घर मनई बहुत बड़ा आदमी हो तू, बड़ा अपने मन से मांगबे ना करो। हाँ, तू मांगे ना, सुनो, मांगबे ना करबे। तू मांगबे ना करो। हाँ। हमार ग्रह दशा जैसे सही हुई तैसे तुहें दे देबे। इतना समस्या मन देखा तो चप्पल देखो, चप्पल में डंडी तक नाई है कि डंडी लगाई ली। बताओ, इतना गरीबी ये समय है, कहाँ से रुपया दे दे? हे भगवान, कौने आदमी से मिलाई दियो हमें? हाँ, हाँ। कहाँ चला जाई? अब का करबो, अपने घरे जाबो। ऐसे महारथी से कहाँ मिलाई दियो प्रभु? अरे, गउँवा के मनई होए तो सोचे, गउँवा के बारे में तनी सोचो। अब मने हमरे रुपया ना, हम कहाँ जाई? अगली बाजी तुम्हें प्रधान बना दिया जी हम सब। प्रधान? हाँ, प्रधान बना दिया जी। प्रधान बना देबो? हाँ, प्रधान। वोट, अरे दौड़ब। वोटवा मांगब, ऐसे कूद परब, सबके गोड़ों में गिर परब कि हमें प्रधान बनाओ। अरे बस, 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 बन गया, बन गया, बन गया, बन गया। प्रधान बनाए देते। चलो ठीक है, ठीक। हाँ। लेकिन पैसा जल्दी दो। पैसा बहुत जल्दी दे दिया जी। बहुत जल्दी, बहुत जल्दी। हाँ। देखो। 2 महीना। अगर मान लो भाई झगड़ा करी, 2 महीने बाद दे दी। मार कर ली, और या फिर मार दी, तो मार करे पैसा तो मिली ना। ऐसा है कि प्रेम से निपटाई ली तो ठीक रहा है। तो सुनो, हाँ, हाँ, भैया। कहिया देबो भैया? अब बस 2 महीने का समय दे दो, 2 महीना में जुर्त दे देब, जुर्त। 2 महीना में जुर्त दे देब। 2 महीना पैसा दे देब। हाँ। पूरा पैसा दे देब। और जल्दी कर अरे, प्रधनिया आवत है, प्रधनिया आवत है। तो वोट मांगा जाई। हाँ। हाँ, प्रधानी लड़ाई। और तो, अरे? देखो, तुमसे बढ़िया आदमी कोई है नहीं। हाँ। जब कोई पैसा मांगे से कबो मना नहीं करे हो तू, है ना? अच्छा, अच्छा, गउँवा वाले का कहा? गउँवा वाले बहुत बढ़िया कहा था भैया। मने बताओ, तो हम लोग चोर गिराकट कहिया, मने रुपया दे सकत हो, तो गाँव कितना भला करबो आए? वह सही कहा था। अरे, प्रधानी लड़े तो प्रधान बन जाबे गाँव के, आय? पैसा, अरे चलो, 500 दिहान तो का, और दिया रहे तो कौन दिक्कत नहीं, पैसा तो मिल जाए। अरे सुनो, प्रधान जी, प्रधान जी, का? आज से हम लोग प्रधान कहा तो। हाँ। हैं? प्रधान जी। अरे हम तो प्रधान बन गया। प्रधानी जिताई, जिताई। हाँ? दादा प्रधानी जितावे के है इनका। हाँ, अबकी प्रधान नहीं बनावे के है। हाँ, हाँ। काका, राम राम। राम राम राम। जाओ, ए, हाँ, हाँ, चल, घरे, घरे जाओ। लेकिन जल्दी व्यवस्था करो। अरे, बिल्कुल, बिल्कुल, प्रधान जी, बिल्कुल, प्रधान जी, प्रधान जी, जाओ। हाँ, जाओ, प्रधान जी। जाओ, प्रधान जी। अब तो हम प्रधान बन जाब। बची गवा गए दादा, ये जानत हो? हाँ। अब ये रोज दे हैं रुपया, वहाँ कहो कैसे? प्रधान जी, प्रधान जी।